हाँ, हाँ, हाँ भैया, हाँ, ठीक, ठीक, ठीक। लल्लवा, ए लल्लवा, अरे हियाँ आवा सारे। हाँ बाबू। चिल्ला ना ससुर, दीवानो कान होत है, भाई पटीदार जनते हैं। हाँ, का भवा? अरे तो आप, हाँ, ई काम निपटा लिया, हाँ। ओकरे बाद, हाँ। हाँ, हम जाते बाजार। अब तो मजा आए। जल्दी जल्दी चाल ली, मजा आ गया तो। मिठी बात तोहरी, छूटै न पाछा चलै दिल। काका, ए काका। हाँ, का बा? पाटीदारवा दुपहरिया में झाड़ू लगावत है सरवा। दुपहरिया में झाड़ू लगावत है? हाँ काका। का बात यह है? कौनो मकसद है जरूर। अरे नाही, सबेरे ना लगाए रहा। नाही काका, नाचत है। नाचत है? हाँ काका। एक काम करा, पूरी नजर वही वही रख्या। हाँ। समझत है? हाँ। देखा केहू आवत जात तो नाहीं ना। ठीक है काका, हम देखब जरूर। पूरी अपडेट हमका आज बताया। ठीक है, ठीक है। ठीक है काका, ठीक है। ये तो कौन गाड़ी आ जाती है? ये तो चार चक्का है। भैया, एकरे सारे तो घरव दुअरवा ना बना है, चिरकुटे का। ए भैया, फंसाए न देहा अगुआ हमका। एक नंबर के लड़का है, हीरा है। चला देखा पहले तो। भैया, भैया, माफ कर, भैया, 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 हाँ, बैठो, बैठो भैया। बैठा भैया। हाँ, बैठा, बैठा भैया। ए अम्मा, अम्मा, आवा, आवा, आवा। अरे भैया, अरे आवा, आवा। आ गई अम्मा? हाँ। ये हमार माता जी। अम्मा पाला जी। लड़का आवा हो। हाँ, हाँ भैया, ला भैया, पानी ला बेटा। ए भैया अगुआ, ई हमका लौंडवा पूरा गजेड़ी देखात है एकदम सा। हमें तो समझ में नहीं आवत है, लाज फंसाए देबे तू। कहो पांड़े। हाँ भैया। लड़को यही है? नाही, नाही भैया, ई ना, दूसरा लड़कवा यार भाई, ये तो छोटकवा लड़कवा है भैया। ई ना है। लड़कवा एकदम हीरा है, जौन बताए बढ़िया रिश्ता है, जानता है? देख ले अगुआ अपने हिसाब से। तो पांड़े जी बतावें। हाँ भैया। तो बियाहवा करबा? हाँ भैया, करे का है भैया? भैया तैयार है बियाहवा करे के ताईं? जरूर है भैया। हाँ, तो लड़कवा के कैसे कीन जाए, देखबा? अब यार, आवा इतनी दूर भैया अगुआ तो देख लीन जाए ना। बलवाई भैया का? अब बलवा दिया। ए अम्मा, ओने बड़कने भैया भेजा तो। आप सब पनिया पिए, आवता भैया, लड़कवा आवता है। भैया, ये है तिवारी जी। हाँ भैया, हाँ। ठीक है? अच्छा भैया। इनके एक ठी लड़की है। बियाह के टाइम आवा है। अच्छा, अच्छा। तो आप दोनों जने भैया, देखा ऐसा है, हम अगुआ भले हैं भाई, लेकिन आप दोनों जने पहले सोच समझ लिया, ठीक है? नहीं, नहीं, सही है भैया। तो आवा तिवारी जी, पूछे पाछे को भैया बात कर लिया अपन, है? अच्छा भैया। बैठा। महाराज, प्रॉपर्टिया उपरार्टिया काव बाटे तोहरे? भैया हो, ये 35-35 बीघा हरी है, हैं? हाँ, हाँ। और 40-40 बीघा लैनिया पे है, परवा रेलवे किनारे है। अच्छा, खेत तो बहुत है इनके। हैं? हाँ। और भैया 80-80 बीघा हियाँ जरीबी है नहरवा पे। जानता भैया? हाँ, अब बाकी घर द्वार भैया अबे बना ना है ना, एका जनते हैं। अरे, ई तो ओकरी बाद जौनी कहीं ना आप आए हैं ना, हाँ, तिवारी भैया। हाँ, हाँ। अरे, समझ ले, सब अपने यहाँ 45-40 दुकान यहाँ सब, सब भाड़ा दीन यहाँ है। हाँ। हाँ भैया, अब बाकी भैया हमका धन दौलत की जरूरत ना है ना। तो कुछ मांग वांग या है भैया? अरे मांग का, आपसे करी धन पेला है भैया, मांग जौन देबे अपनी लड़की के देबे भैया। आए, ओकरी बाद जनते हैं आजकल के जमाना का लड़की के साधन आओ, जनते हैं सब चीज। आए, ओकरे बाद जौन कुछ देबे भैया अपनी लड़की के देबे, आजकल मने फ्रिज, कूलर, भैया पानी के हमन लड़की पे देबे करबे साहब। नाही, नाही, उ तो भाई एक्के बिटिया हमरे आए महाराज, जौन हमसे बन पटे ओकर हम देबे करबे। हाँ, तो बस भैया, और जनते हैं जमाना के हिसाब से का चलत है, अब ओका आपे जानत है, लड़कियों के चार चक्का देबे करबे। भैया, ये तो सब कुछ कहि डावत हाँ घोर घुमाए के। तो देखा बे, सब कम करावा दे, बात कर। तो और कुछ भैया, काव कैसे काव अब सब? भैया, आप काव कहियो, बाकी हमका धने वने भूख ना है ना भैया, जानता है तिवारी भैया, धने भूख ना है ना। जौन कुछ देबा अपनी लड़की के देबा भैया। एक काम कर, लड़को देख लिया एक बार। लड़को के बुला दिए, देख ली। बुला दी? हाँ। ए भैया, आओ हो। ये बरदेखा है आवा है, हमका लागत है। चली काका से बताई। का बाबू? भैया, लड़को ये है तिवारी भैया। भैया नमस्ते। लड़कवा तो ठीक ठाक है महाराज, लेकिन उमरिया बहुत ज्यादा लागत है का हमका। कहो पांड़े। हाँ भैया। लड़का के उमरिया का बा? उमरिया भैया अब के 25वाँ पूरा के 26वाँ लाग है भैया। जानता है, नौकरी उकरी पाए है, यही लिए तंदुरुस्त लागत है, ठीक है? तुम्हें देख लिया, पसंद हुआ बतावा। नहीं, लड़कवा तो हीरा है एकदम। तो ठीक है पांड़े जी। हाँ भैया। तो फिर हम सब चलते हैं। अच्छा भैया। तो यही नौरातम लागे। अच्छा, अच्छा। कहो तिवारी। हाँ, तो वही दिन बार रखा जे। ठीक, ठीक भैया, ठीक है। भैया, ठीक है? हाँ, ठीक, तो हम सब निकलते हैं ना? हाँ, अच्छा भैया। चलते हैं महाराज, हाँ? भैया, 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 हमार खुश रहा भैया, भैया, हमार खुश रहा भैया। काका, ए काका। हाँ। जवन सुबेरवा सोचिन उ बात सही भय। हाँ। कौनो बड़ी पार्टी आई है, बरदेखा वहाँ पटीदार खिया। अच्छा यार, चार चार हम पाँच पाँच बियाह रोक दाइन, एक बियाह हुए न दीन, कहाँ से आइ गए, हम इनके उन्नति हुए न देबे। हाँ काका, कौनो जुगाड़ जरूर लगाओ काका। जुगाड़ ना लगावे का, हमार करेजा फाट जाता है का, समझ लिया, ये मन कहता है हम कहाँ फाट पड़ी। तू सीधा सड़क पे चला, अब चार चक्का लेके वही वाली मिली है, समझत है? हाँ, हाँ। उनका हम पूरी तरह समझाए के भेज देबे। हाँ, सही है। ठीक है, हम बियाह ना हुए देबे। ठीक है काका। ठीक है? हाँ, हाँ। हाँ, चला, चला। आओ चली। चला काका। चल बेटवा, चल आगे दौड़ के चल। हाँ काका। बियाह ना हुए दिए, कहा क्या जवान हो जाए। चल जल्दी। हे भैया, हे, हे भैया, रुक, रुक। का बा हो भैया? का भैया? पाड़े खिया करे है का? हाँ भैया, हाँ। आय? हाँ। कहाँ, का करे करे है? अरे बियाह देखे करे। अरे कहाँ हुआँ जाए के फंस जाता है सब जने। का है भैया? अरे ओके बाप जानता है, भांग तक का, गांजा तक का पियत है। ओके बेटवा छोटकवा देखे है? हाँ, हाँ। पक्का नशेड़ी है, कौनो नशा उसे बाकी ना है ना। अब कौनो के बियाहवा देखे करे है? बड़का एक सबसे। अरे बड़कवा काहो लायक ना है ना, जानता है? चार चार लौंडिया की जिंदगी बर्बाद करे है। हाँ, हाँ, समझता सही है? है भैया, पचवी अबे फंसाए पड़ा है। हाँ। बगल गांव में है, हाँ। वो एक लौंडिया है, फंसाए पड़ा है। हाँ। समझता है? आ तू आए हियाँ कहाँ फंस गया? फंस गया भाई? भैया, जब ऊ पुलिस के नौकरी करता है, पूरा जांच पड़ताल कई के तू सर्विस पाए बाटे, तो ये कैसे ओकरे ऊपर लांछन लगावत है कि ऊ छिनारा करत है? एक पकड़ साले के, दुइनो तो मार सारे के का। ई सार पटीदार है, हमें लागत है। हमहू के लागत है, का सारे पकड़, मार सारे को। भाग, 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 पकड़, ए, ए, मार। पकड़ सारे, पकड़, पकड़ सारे का। आज के बाद साला ई केहू बियाह रोके ना ई। आज के बाद ही। का भा काका? अरे साइन बहुत मारे लाते लात। अरे बहुत मारे। याद कर लिया बेटवा, सरकारी नौकरी वाला अगर रहा है तो ओके बियाह ना रोके। अब ना। नहीं, बहुत मार मारे। अरे काका उठा बैठा का। हाँ, चला भाग चला। अरे बहुत मारे। अरे बहुत मारे। चला भाग चला घरे। अरे राम हो। तू उठा रे साइन।